कहो ललका, ई बहिनी लइटिया कई दिन नाहीं आई हो? और देखा तो 5-6 दिन होइ गया है और ई चक्की चलते नाहीं है, तो कब तक ऐसे हमरे जात से गोहूँ पीस पीस तब रोटी खावा जाई बहिनी? अब भागो बड़की जिज्जी, अब कई दिन रही? अब 4-5 दिन रही इसे। अब देखत हो, एक कठरा पीसी लिया गया है और एक कठरा और गोहूँ धरा है, पीस लिया जाए। एक कठरा तू लइ जा अपने घरे बनाए और एक कठरा हम लइ जाब अपने घरे बनाए। और जो तो दहिजरू क पूते लोग रोटी ढेर खइहैं, अरे थोड़े थोड़े बनावा जाई, ओकरे बाद में खनवा निकारे के बाद में फिर थोड़े थोड़े दुई दुई रोटी दइ दिया जाई, ढेर नाहीं। और ज्यादा बोलिहैं तो आई रही है जो तो ना, तो बतावा जाई फिर। लेकिन ललका, तू मानो चाहे ना मानो बहिनी, जतवा से पीसे रोटिया बड़े मीठ लागला। ओ बहिनी, आ जैसे झुक झुक कैसे हमरे पीसीला ना पीसीला, देहिया कसरत हुअत है। आ चलो बहिनी, ठीक है, कम से कम लइटिया ना आवत है, जतवा तो पर इस्तेमाल होइ जात है, नहीं धरे धरे जतवो हमार कई आ जात रहा। और जतवो सोचत रहा, इन्हन के दादा जंगरे में घुन लागे और इन्हरे हमसे पीसत नाहीं है रोटी, वही चक्की, वही चक्की, लाइट वाला चक्की लाई गया है। और जहाँ तनी घेर 2 मिनट में पिसा के लइके चला आवे, अब हम नीक भए। और जतवो ऐसे कहत हुई कि नाहीं नीक लइटिया आवत, कम से कम इन्हरे हम तो अब पीसत हैं चलाए चलाए। भैया लोग, अगर जो अभी चैनल हमारा सब्सक्राइब ना करे हुए तो चैनल सब्सक्राइब कर लो फटाक से। और तोरे लोग कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताओ कि तोहरे यहाँ लोग के लाइट आवा कि नाहीं आवा। और देखो तो बहिनी, कई दिन से मसा खाई लियत है, अन्हियारे में कब बनावत खात जीव जात है। यहाँ रोटी नाहीं चलत है, चक्की नाहीं चलत है, यहाँ कैसे हमरे खाना बना जाए? अब यार, इतना चलत है कि मोमबत्ती वो बुति बुति जात है। अरे बड़की जिज्जी, तू हरियन बतुआइबे कि हरियन जल्दी जल्दी जतवो चलाइबे? देखत हो तब से वही फथवा धई के तू बैठल हियो, और हरियन का उनको गुटुर गुटुर ताकत हियो। ये हरियन नाहीं चलाए पावत ही जतवा कि जल्दी जल्दी डोलाए के हमें पीस ली। और हम छोड़े में बोझ बाजी जाई थन गहुआ, तो ये चलौतो नहीं दादा। हम जानत रहन भतार काटू, हम जानत रहन तू। अब जैसे हम तनी भर हमार हथवा रुकी, तैसे तू अब तो भुनुन भुनुन करबी। और ये कठरवा देखत ही इतना पीस के धरे हन, अब तू ही कुल पीसे ही नहीं। अब बैठ के अकेले हम पीसत रहन अभी तक, तब नाई। और जब आई गई भतार काट तो अभी नहीं तू दाइन डोलाए ही, और डोलैलो नाई ही ना अभी। एको फसल निकरा नाई है पिसान। और तनिके घरे देखो, तनी घरे के संगिराई देखो। डोलौती नहीं, अब देखो हम कितना जल्दी जल्दी डोलाई है, और तोहार देहिए न डोलत है भतार काटो, ऐसे तू रहबी वहाँ। अरे कम से कम जतवा चलाओ, देहिए कसरत होइ जाई, कसरत। ऐसे चलाइबे तू ललका, ऐसे चलाइबे बहिनी, तोहर हाथवा खाली डोलत है। अरे तनी हमरे हथिन चलाओ, देहियो तनी डोले। ऐसे चलाओ थे जैसे देहियो तनी को दाना जमाए दमाए वमाए नहीं है बहिनी तोहरे। हाँ, आई का बहिनी बनाए है ललका, गोझिया बनाए हो का बहिनी तू? नाहीं हो बड़की जिज्जी, गोझिया नाहीं हुए। अरे, ई खाजा हुआ, खाजा। वो तो तुहे कत्थी लायक धरे हन ना, कि अब बड़की जिज्जी चलाओ, चलाओ, जतवा जब थकी जइहैं, तब बैठो मुँह में हुर देबे और एक बाल्टी पानी लायक दई देबे। अरे भतार काटो, तू तो इतना लायक हइये है कि हम कत्थी तू पानी लायक धरे रहबे। अब तो पूछ लिहन तो तोहार दुनिया जरी के। और नाको पूछन भतार काटो, तोहरे साथे हम नाको परेन। अब पलाला हुई दखिनही एक तो नीक रहत है। और कम से कम पीसत एक ठे, एक आध टुआ गीतियो गावत तू भतार काटो को जब से आई तब से, ना तो तोहार हाथ डोलत है, ना तो देह डोलत है, ना ऐसे गुह पिसाला भतार काटो। देखा तू बाबू लोग, देखा तू, ये कितना गरियावत हिन दीदी लोग, ये देखा, इन्हें तो मना कहा थे, अम्मे नहीं, ये नहु कि जतवा धई के पीस दिया। और जब पीसी थन तो इनके दुनिया जरत है। अब कहो आराम से पीसत है, कि उतने भर कस के, इनके जंगरा है दादा, ये हइये हिन बलगर, तो ये अपन देहिया तूर तूर देखाए देखाए पीसते हैं कि हाँ, हम तो बढ़िया से तूर तूर पीसी थे। और जगह का करे का, जतवा डोले है कि देहिया डोले से काम है? और डोलौती नहीं कस के, कस के, इतना कस के डोलाएं तो तोहार अब के हथवे नहीं डोलत है। और कैसे रे रे? और तनी भर तू तनी भर डोलाए दिहे तो इतना कुल बोली, और हम इतना कुल डोलाएं तब तो नहीं देह डोलत है। रहे दो, अच्छा है पीसो चाहे ना पीसो, हमरे काम भरे खोई गया है कठरा, हम लेके अब मूड़े धरब चिपाई मार के चला जावे, और तू रहे यहीं बैठ के अपन पीसो, हम जाए दो, हम लेट होते हैं। ए बड़की अम्मा, ए बड़की अम्मा, अरे पानी पी ले। और कब्बे से पीसत है ते, और जतवा घरार घरार हमें सुनात है, तो हम बाहर में देखिन, कहीं देखी के जतवा पीसत है गोहूँ, तो देखी तो हमार बड़की माई और अम्मा पीसत है। देख तो हम गहन बासी मिठाई लेके आए हैं, तो के कथी ले पानी पी ले, ले लड्डू ला बड़की माई। अरे हमार बच्चा नीक करे लइया, अरे हमार गटइया सुखाए जात रहा ना, और उड़ उड़ के ये पिसना मुँह में पड़ जात बहिनी। ओ बाबू, तो ही पिसना हमार मुँह सुखवाए लेत, आ नीक हमार बच्चा मिठाई लइ आए, पनिया नहीं लाहो बाबू। अरे बा, तू कथी डरमवे लइके चला आए, मिठाई लइ आए तो अतना कम है का? का कही ललका, हम नाहीं सुन पाएन बहिनी, का कही, तनी कस के बोलो। कुछ नहीं हो बड़की जी, ये कही तो मने कलुआ तुहे अतना मोहात है कि तुहे कथी मिठाई ले आए, पहिले तुही बोलाए है बड़की माई, अम्मा दहिजरा पूछबे ना करिस कि अम्मा पानी पीबे कि नहीं पीबे। चुप रहती हो अम्मा, तुहू बाटी हो। यहाँ देखत ही 2 दिन से रोटी नहीं खाए मिला है, भात भात खात खात जीव कचाई गया है। बड़की अम्मा हमार छुट्ठे बैठल ही, तो कम से कम पीसत ही तो तनी एकर देहिया पतराई दुबराई तो। अही कथी तनी मिठाई ले आन के मन से तनी बेर पीस दिए, 2-3 दिन के शांति। हमरे देहिया तो दहिजरू पूते लोग तोहरे मारत हो, खाइत हन आपन, घूमित हन अपने और घरे, लेकिन तोहरे दहिजरू पूते महतारी और पोता के इहे बिलगात है बड़की जी, केतना मोटाई है तोहरे घर के खाइत है दहिजरू पूते। देखत बाबू लोग, दीदी लोग, इनका मना कहत है और कलुआ गरियावत ही नहीं से, ये मना कहत है इनके झोंटवा उखाड़ के इन्हें हम ही पीट डारी। लेकिन का करी बाबू, थोड़े मजबूरी है ना, ही कत्थे हम इन्हें पीटी नहीं, नहीं हमसे जीत नहीं पइहैं। का कही हो ललका, अरे तू का भुन्न भुन्न मुँह बो करेलु मानम दादा, तू कहिया सीख लिहो दखिनहा वाली आदत या कहिया सीख लिहो, जब देखो तब ना कोनो में भुन्न भुन्न करे रहेलु। देखा तो दीदी बहिन, हम जाइत हन, ये दोनों है, खाओ, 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 तोहरे लड्डिया खाओ, हम जाइत हन। और भैया लोग, तोहरा अगर जो चैनल सब्सक्राइब ना करे हो दीदी लोग, तो चैनल हमार सब्सक्राइब कर लो, ठीक है, जाइत हन हम। इन्हें देखा तो, महतरियो पुतो दहिजरा पूते जो मिठाई लाए हैं तो दिया तो नहीं, वही लइके खड़ा हमार दहिजरो पूते, अब पिसान पिसाई गई, अब लइके धइ ली है पहिले। और सब्सक्राइब ये ना करे हो भैया, तो भी कर लो भैया जल्दी से फटाक से।